बहिनी, रिश्तेदार जौने गार्डन में मिले के ताईं कहे रहे, उ यह गार्डनवा आय? हाँ दीदी, यह गार्डनवा आय। एकदम पक्का जानती हा बहिनी, भुलान तो ना आया हा, नहीं दूसरे गार्डन में चली आए हुआ? एकदम पक्का जानत हई दीदी, भुलान ना है, यह गार्डनवा आय। यही गार्डन में तो हम पिछली वैलेंटाइन डे के दिन मिली रहन उनसे, और अब की वैलेंटाइन डे के दिन यही गार्डन में मिलबे। अच्छा बहिनी, ई बताओ, ई वैलेंटाइन डे का होवत है? एमन काव काव कीन जात है? दीदी, बहुत बढ़िया त्योहार होवत है, खासकर लौंडा लौंडिया के ताईं। एमन एक दूसरे से मिला जात है, चार गाल बतियावा जात है, खावा जात, खवावा जात है, एक दूसरे के सामान दीन जात है। तो मतलब बहिनी, खाए पिए वाला और सामान लिए वाला त्योहार आय? हाँ दीदी, अमहिक समझू तू। तो बहिनी, रिश्तेदार तुहें काव काव दीहें और काव काव खवइहें, कुछ बताए हैं? दीदी, तू एकरे ताईं काहे परेशानी हा? मैं बहुत बड़ा मनई है। वैलेंटाइन डे के दिने हवाई जहाज से हमसे मिले आवत हैं, तो खाली हाथे थोरो अइहें, कुछ माले पुआ लेके अइहें खाए के ताईं, और मालेदार सामान दीहें हमें। अब बहिनी, जौन कुछ लइहें रिश्तेदार खाए पिए के ताईं, ओका हमहू खवायु, अकेले ना खाए लिहू। दीदी, तू कबो कबो दलिद्रन वाली बात नहीं करत हिउ, देहिया हमार जार दियत हिउ। अब तुहें हम उतनी दूर से अपने साथे लेके आए ही, तो तुहरे निपोरी रिश्तेदार जौन कुछ लेके अइहें, का ओका हम अकेले खाए लियब, तुहें न खवाउब? अरे मोर बहिनी, तू गुत्था न, गुत्था न, नकुना न फुलावा। हमसे गलती होइ गई, हमें क्षमा कइ दिया। अब बहिनी, तनी फोनवा लगा के पता करतिउ, रिश्तेदार कहाँ पहुँचा है, आए बड़ी देर होइ गए। हम फोन ओन ना करब उनके लगे, जहाँ मन कहे हुआँ पहुँचा अइहें और जब मन कहे तब अइहें, हमें उनसे मतलब ना है ना। फिर बहिनी, कहत हई तुमसे गुस्सा ना करा, गुस्सा ना करा, लेकिन तू तो और गुस्साए जाती है। अरे रिश्तेदार हुए बहिनी, हवाई जहाज से वैलेंटाइन डे के दिने तुमसे मिले आवत है, तो तनी फोन लगा के पता कर लिया, हाल चाल ले लिया, पूछ लिया कहाँ पहुँचा है। अगर कौनो बाजारे में पहुँचा हुए बहिनी, तो बताइ दिया हमरे ता 5-6 किलो जलेबी और 50-60 ठी समोसा ले अइहें। बहिनी, हमरे बवासीर भई बा, हमें डॉक्टर खाए के बताए हैं। तोहरे बवासीर भई बा, आ डॉक्टर तोहे समोसा और जलेबी खाए के बताए हैं। हाँ, तो लिया मोबाइलिया, तुही फोन करके बताइ दिया कि हमरे ता जलेबी और समोसा ले आया। बहिनी, हम का बताइ दी, हम उनसे कहियो बतियानी ना है। आ तुही बतावा, तू उनसे रोज बतियात हिउ, तुमसे ज्यादा बढ़िया ठिकाए। बहिनी, के कई गधारा रोत बाय? गधारा ना रोत बाय दीदी, ये हमार मोबाइलिया है बाजत बाय। हाँ? बहिनी, ई कवन टोन लगाए हा तू? दीदी, आजकल के लवंडिन के यह फैशन आय। आग लागे असत फैशने मा। मनई रामायण के चौपाई लगावत है टोनी मा, कबीरदास के दोहा लगावत है फोन के टोनी मा। आ ये गधारी रोत बा ओका लगाए हैं, बड़ी निपोरी भया है। दीदी, तोहरे रिश्तेदार के फोनवा आय, बतियाबू? रिश्तेदार के फोन आय बहिनी, सही कहती है? हाँ दीदी, रिश्तेदार के फोनवा आय, लिया बतिया। हम का बतियाब बहिनी, तू ही बतिया। और जवन जवन कहे है, वका वका उनसे बताइ दिया लावे के बाय। और कहि दियो बहिनी कि एक बोतल बिसलेरी के पानी ले लीहें और 5 रुपए के नमकीनियो ले लीहें। डॉक्टर हमें यहो बताए हैं। हेलो। हाँ जी, बोलो। बहिनी, तो जैसे हमें बिटिहनी का आवाज लागत बाय। दीदी, उनके सब मॉडर्न शहरी लोग हुए, धीरे धीरे बोलत थे, हमरे तोहरे खान चिल्लाते ना, नर्री ना फरते। हेलो। और बताओ जी, क्या हाल चाल है? हाल तो सब ठीक ही है जी, हम बस उतनी दूर से पैदल आ रहा हूँ आपसे मिलने के लिए, चाल में डगा गया है। बताए दे बहिनी, वही रास्तों में कि पंचर की दुकान बा, वही अपन डगा सही कराए लिए। शांत रहा दीदी, वह मजाक करता है। भैया, यह कौनो मजाक है? और तबीयत, तबीयत आपकी ठीक है? फ्लाइट में कोई दिक्कत तो नहीं हुई आपको? नहीं जी, कोई दिक्कत नहीं हुई। सफर बहुत मजे से गुजर गया, पता ही नहीं चला कब मैं यहाँ पहुँच गया। कहाँ पे पहुँचे हो आप? मैं इस समय जो आपकी बाजार है टिटहरीगंज, वहीं पे खड़ा हूँ। टिटहरीगंज बजरिया में पहुँचा है बहिनी? हाँ, टिटहरीगंज पहुँच गा है, लेकिन धीरे धीरे बोला। बहिनी, उनसे बताए दिया, अगर टिटिहरीगंज बाजारी पहुँच गया है तो भिल्लर के समोसा और जलेबी लीहैं और केहू से न लीहैं। काहे भिल्लर के समोसा जलेबी बहुत नीक होत है और समोसा के सथवा सथवा उनके चटनिया मिर्चो बहुत नीक लागत है। ठीक है दीदी। हेलो। हाँ जी, बोलो। कुछ कह रही थी आप? यही कह रहे हैं जी कि अगर आप टिटिहरीगंज बाजार में पहुंच गए हैं तो वहाँ पे एक दुकान है भिल्लर की, आप उस दुकान से जलेबी और समोसा ले आना। बहिनी, पनिया और नमकीनियो बताए दिया। और कुछ नहीं चाहिए, बस समोसा और जलेबी लेके आना है? नहीं जी, केवल इतने में काम नहीं चलेगा। वेलेंटाइन डे के दिन आप हमसे मिलने आ रहे हैं तो आपको हमारे लिए और भी बहुत कुछ लाना पड़ेगा। अरे बताओ तो जरा, क्या क्या लाना है, मैं सब लेके आऊंगा। पहले तो आप हमारे लिए जलेबी और समोसा के साथ साथ एक पैकेट नमकीन अच्छी वाली हल्दीराम की और एक बोतल बिसलेरी का पानी ले लेना। और आगे बताओ। और हमारे लिए एक गुलाब का फूल और एक गुलदस्ता और एक गजरा ले लेना। ठीक है जी, ले लेंगे। और कुछ तो नहीं लेना है? नहीं जी, और कुछ नहीं लेना है। और जल्दी से आना, ज्यादा समय मत लगाना, हमको बहुत देर हो रही है। अरे जी, मैं तुरंत आ रहा हूँ, आप बस थोड़ी देर रुकिए। दीदी, तोहार फरमाइश पूरा कइ दिहन, तू जौन जौन कहे रहिउ सब उनसे हम बताए दिहन। बहुत नीक किहू बहिनी, बहुत नीक किहू। काव कहिन रिश्तेदार कि लइके आवत है? हाँ दीदी, कहिन थोड़ी देर रुका, बस हम तुरंत आवत है। अरे दादा रे, बहिनी, हमें लागत बा कि रिश्तेदार जौन है तुहे बहुत मोहात है। दीदी, हमहू को ऐसे लागत बा कि वह हमें बहुत मोहात है। आहा, कहाँ गई हो दौरा? बोझा बहुत गंभीर बा। अरे हो देख बहिनी, हो देख, रिश्तेदार तो आइ गे, पूरा लदफन के आया है। अरे हाँ तो दीदी, सही में आइ गे। अरे खड़ी होई के टुकुर टुकुर लखा ना, यका पकड़ के निचवा धरावा, ए बहुत गंभीर बा, यका पकड़े पकड़े हमार ढोंढ़ा पिराए लाग बा। पकड़ बहिनी पकड़, जल्दी पकड़, लागत बा रिश्तेदार एकदम थकी गा है, बहुत काखी काखी बोलत है। संभार के आराम आराम से नीचे धरा, समोसा फूटे ना पावे। ठीक है मैडम, आराम आराम से नीचे धरा, थामे रहा, तोहरे वार उल्ल होत बाय। अमहिक तो हमार कनिहाव सोझ भय, पकरे पकरे साला कमर टेढ़ होइ गे रही। रिश्तेदार थक गया। अच्छा, ज्यादा बतिया ना, हम बैठा, जौन कुछ लाया है का खावा पिया जाए, आ नहीं तो अब समोसा सराय जाए, ना तो खाए में मजा ना आए। हाँ, हाँ बहिनी, जल्दी करा, हमें दवाई खाए बहुत देर होती जाए। बहिनी, लाओ समोसवा, पहले हमहिन शुरू करी, डॉक्टर हमहिन का पहले खाए बताए हैं। रुकी रहा दीदी, जे लाए बा पहले ओका खाए दिया। बहन जी, का टुकुर टुकुर लखत ही हैं आप, जलेबिया उठाए खाएं। ठीक है भैया, खात हई। दीदी तो हमरे बहुत बड़ी दलिद्री हैं। सुना, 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 काका और काकी, चाचा और चाची, मामा और मामी, भैया और भौजी, फुफ्फा और बुआ। चुनाव चिन्ह अब की ना भुलाया, मोहर कच्छा पे लगाया। ए भौजी, ए काकी, ए चाची, ए भैया, कच्छा पहिन के आपन इज्जत बचाया, मोहर कच्छे पे लगाया। भैया का हमरे जिताया, मोहर कच्छे पे लगाया। बहुत डीजे उजे बज रहा है, आजू बाजू किसी की शादी वादी है क्या? अरे नाही भैया, केहू के बियाह गवन ना आए ना। ये मौके खरमास लाग गबा, केहू के बियाह गवन ना होत बा हमरे किहाँ। ई चुनाव प्रचार होत बा, ओकरे ताई डीजे बाजत बा। मतलब नेता लोग सबको चूतिया बना रहे हैं, अपना प्रचार कर रहे हैं, वोट मांग रहे हैं। हाँ भैया, हाँ, समझ गया तू। तू बहुत समझदार है रिश्तेदार। ओह, छेदी काका। का बा भैया बनवारी, कैसे बहुत काँख के बोलत हा? छेदी काका, हमरे बड़ी जोर पेशाब लाग बा है, हमसे अब बर्दाश्त ना होत बा, बतावा कहाँ चला जाई? बनवारी भैया, हमसे काव कहत हा, उहे हाल तो हमरो बा है, हमरो बड़ी जोर लाग बा है, हम कैसो जान लिया रोकिन हई, हमें लागत बा हमार नसिये फाटि जाए। का बा बनवारी भैया, कैसे तुहू और छेदी काका भुसुर भुसुर बतियात हा? अबे सुखुआ, हमरे और छेदी काका के बड़ी जोर पेशाब लाग बा है। सारे कौनो उपाय बतावा, कहाँ पेशाब करी? बनवारी भैया, हमरे बड़ी जोर टट्टी लाग बा है, बर्दाश्त ना होत बा है। टट्टी लाग बा बे तोहरे सुखुआ? हाँ बनवारी भैया, बड़ी जोर लाग बा है, बर्दाश्त ना होत बा है, बतावा काव करी? एक काम कर बे सुखुआ, आँव बाँव न देख, हाँ, जब तक हियाँ चुनाव प्रचार की गाड़ी खड़ी बा, हाँ, तब तक चल कूद के झालिम के आई। ठीक है बनवारी भैया, चला, तोहरे सब खड़े खड़े कलकल कलकल करबा, तब तक हम खोल के बैठ के धाँय धाँय मार लियब। बनवारी भैया, कहाँ करी? हमें तो कौनो आर जगह ही ना देखाती बा है। अबे सारे सुखुआ, तहका टट्टी करे के बाय। जा वही वार देख तो कहूँ, जोनो बढ़िया झाल हुए, वही काने बैठ के धाँय धाँय मार दे, आ जल्दी किहिस, ताकि केहू देखे न पावे। हमका छेदी काका का पेशाब करे के बाय, हमरे दुनो जने ही खड़े खड़े कलकलाए दियत हई। ठीक है बनवारी भैया, हम जात हई, तनी रुका रहा, हमें बहुत जल्दी बा है। के आ हो, के आ, के आ, ओका देखात नाय न, ओके आँख फूट गए बा, ये गार्डन में टट्टी करे जात बा। बनवारी भैया, ई तो भौजी हुए। अरे सुखे भैया, तू? हाँ मोटका, हम। तू हियाँ काव करती हा? अरे चुलबुल के पापा, हम हमार बच्ची हियाँ योगा करे आए रहेन, आज योग दिवस आए। का बे सुखुआ, आज योग दिवस आए? नाही बनवारी भैया, आज वेलेंटाइन डे आए। हमें लागत बा भौजी वेलेंटाइन डे के दिने अपने पुराने यार से मिले आए रहिनी। वह देखा बनवारी भैया, पिछवा गुलाबे के गुलदस्ता और जलेबी और समोसा रखा बाय। हाँ तो बे सुखुआ, यानी कि वेलेंटाइन डे के पूरी तैयारी होइ गे बाय। और रुका मोटका, अब हम तोहार वेलेंटाइन डे मनाए दी थी। अरे माई हो, अरे पपई हो, हम बड़ा जोर पिरात बा। अरे चुलबुल के पापा, पगला ना, हमें पहले मारा ना, हम इतना दिमाग लगाए के, इतनी बुद्धि खटाए के समोसा और जलेबी मंगाए हई, हमें ओका खाए दिया। मोटका, यही तात मारत हई तुहैं, ताकि समोसा और जलेबी हमहू सुखे और छेदी काका मिलके खाई। हाँ?